ए फलाने बिटिया, खबरदार, अगर एक तो हाथ हमरे ऊपर छूट जाए ना, तोहर हाथ तोड़ के तोहरे हाथ में दे देब, ठीक बा? अरे मम्मी रे! बाप रे! अब एको मिनट हम यहाँ ना रहब। अबहीं तुरंत हम परदेस जात हई, ठीक है? जा, जा, तोहका अपने आँखी सामने देखे ना चाहिए। अच्छा। तोहका मर्द मर्द खुद न भी जाएगी। जात तो हई, जिंदगी में कभो लौट के नहीं आउब, ठीक है? अच्छा। हमका जरूरतो ना है बा, बैगी में का ले जाते, देखा दे तब जा। बैगिया में कुछ ना है बा, खाली खाए पिए के सामान है, बाकी जवन है कपड़ा लत्ता बा, हैं? हाँ, देखा दे तब जा ना। अरे कुछ ना है बा एमा, जब कहते कुछ ना है तो कहत ही कुछ ना है एमा। अरे दादा रे, ये क्या है? भाग, भाग जूते भाग, बहुत दोगला बाटे। शाबाश बेटा। मैं तो सुधरबे ना। अरे दादा रे, बाप रे, नहीं, नहीं, अरे नहीं। ये सब मेरे परदेस जाता है। बाप रे। भैया लोग, आप कमेंट में बताओ इनका कैसे सुधारी। अच्छा। चैनल सब्सक्राइब कर लीजिए। भी ये चैनल सब्सक्राइब कर लीजिए। अरे दादा रे। परदेस जाओ।